हे ललकी, यही कौनो मुँह से अपनो एक ठो टरनिया होई नहाए जाए वाली। हाँ जिज्जी, होई तो, बकर तो हमें तुहें तो पता ही नाहीं है। अब का बतावा जाए, मही भीड़ लागी ही। हम्मे तो जीजी इहे टरनवा लागत है, काहे यही मनइवे भरा है। अउ काल हुए अमावस तो सभे नहाए जाए खातिर यही टरनवा में भरा हुइहैं। हाँ रे दखिनहिया घुंघटहिया, तै फुरे कहत हिस रे, कौनो मरद नाई मिलत है कि पूछ ली। अरे जौन ई भभुआ से बोलत है मनइवा, यहू मनइवा नाई आज कुछ बोलत है कि कौन ट्रेन है। अरे जीजी, जब ओकर टाइम होत है तब उ बोलत है, हरदमे नाई बोलत भभुआ से। हे मनई, हे मनई, तनी सुनो ता। का हो बहन जी? ये जीजी, पूछ लियो मनइवा से, पूछ लियो। वही खातिर वो केहन रे घुंघटहिया। हे भैया, हमें नहाए जाए के है, तो कौने ट्रेनिया में बैठ जाई भैया, तनी बता ही देते हो, मैं कहूँ नहीं बोलत है। अच्छा, तो आपके समनवा जौन ट्रेनवा खड़ी है बहन जी, वह जाई। अच्छा, ही देते हो भैया, तुम्हें हम ही मिले रहन झूठावा बोले का, कब्बई नाई से ते ट्रेनवा खड़ी है, घुसकबई नाई करत ही, तो मने ई कैसे जाई? बहन जी, सही कहित है, जाए को जाए मम, अब्बे 2 मिनट में निकरे वाली है, अनाउंसमेंट अब्बे हुई जाई। हम जाइत है, हमहू नहाए जाए का। हे जीजी, मनइवा जात है। हे जीजी, मनइवा बैठ गया टरनवा मा। यात्रीगण कृपया ध्यान दें, गोंडा से चलकर प्रयागराज पहुंचने वाली ट्रेन आपके सामने खड़ी है। हे जीजी, सुनो, सुनो, ई भर दिहिस, बोल दिहिस। अरे हाँ जी ललकी दखिनिया, दौड़, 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 चढ़ टरनवा मा। चलो जीजी, चलो, चलो, भागो, भागो, पकड़ लेवा जाई। हे घुंघटहिया भतार कटिया, तनी हाली हाली चल। एका घुंघटहिया देख हमसे आगे निकल गया। हे जीजी, चलो, चलो, नहीं चढ़ो ना, ट्रेनवा छूट जाई, मोटे कहे चढ़ियो ना पैबू। देख रे दखिनहिया, आगे वहाँ भाग, कौन पता सीटिया खाली हुए। हे जीजी, आओ दौड़त दौड़त, पूरी ट्रेनिया खाली है, छेकाई लिहन। चल बैठ रे दखिनहिया, हर बात का ताकत ही, अब कोनो एक बैठ जाई। चलो बढ़िया है, फैला रे बैठक मिल गया। आंटी जी, मेरी सीट है, थोड़ा उठिए तो। ए बहिनी, कहूँ नाव नहीं लिखा रहा तहार, कैसे उठ जाई? अरे जीजी, रह देती, कौन पता कंफर्म भव हुए, वही को बैठ रह जाए देती हूँ। अच्छा, आओ बैठ जाओ। तो बहिनी, कहाँ जावे है यू? जहाँ ये ट्रेन जाएगी, प्रयागराज। अच्छा, अच्छा, नहाए जावे हो का? नहीं, मैं वहाँ पढ़ती हूँ। हे जीजी, बतुआई बादिन, चलो तनी भर पहुड़ लेवा जाए ना, अब्बे स्टेशन आ जाए, उतरे क होई तो नहाए धोवे क होई वह। हाँ जी ललकी, हाँ, नहीं अब्बे और कोनो मनइवा बैठ जाए, वल्ली जाओ, हम ही वल्ली जाए तो तोरे दू जनी में वल्ली जाओ। तोरे दू जनी वल्लो, हमरे नहीं नींद लाग है। ये दोनों आंटी ने तो परेशान करके रख दिया है। का करे बहनी, इनके लोग घुर्रा थीन, घुर्रा थीन। ए बच्ची, कितना देर में आई प्रयागराजवा? 5 मिनट बाकी है, इन लोगों को उठा दीजिए। आए, उठ रे ललकी, उठ, उठ रे ललकी, उठ, 5 मिनटवा बाकी है आवे मा। का 5 मिनटवा बाकी रह गए, का? प्रयागराजिया मा 5 मिनट बाकी रह गए, उठिया। आई रे दखिनही, तो जिज्जी को उठाओ, घुर्रा थीन। जिज्जी, ए जिज्जी, सुनो, उठ जाओ, आई गए स्टेशनवा। ए बहिनी, जिज्जी तो जुमूस नहीं खातीन, छूट ही न जाओ जाए कहूँ स्टेशनवा। जी उठ जाओ, उठ जाओ जिज्जी, नहीं छूट गई ट्रेनवा। क्या रे ललकी, सोवे दे, चुप रहो। जिज्जी, प्रयागराजवा आई गए। आय? हाँ। छूट गवा का ट्रेनवा? नहीं आंटी, बस आने ही वाला है, आप लोग जाइए, बाहर खड़ी हो जाइए। कब से आप मेरा दिमाग खराब करके रख दी हैं। तोरे दू जनी जौन मेरे घुर्रत रही, बेचारी डराई गई रही।